No, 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 no. अबे, एमा का करता है? कौन है बे? हाँ? तोहार जीजा ही। कबे कैसे हियाँ बैठा है? का बताई यार भैया, 2 दिन होइ गए मिली ना, ओकरे बिना काम चलत नाहीं ना। ई बिना ये ऐसे पड़ा है? अरे भैया जान ला, उ हमार चार्जर आता है और चार्ज होइ जाई तबे चली, नाहीं चल ना पाई। एक चीज बताई? का हो? चला आज होइ जाए आज पार्टी। आज भैया जेबी में एको फुटी कौड़ी नाहीं ना, का पार्टी होई? अरे ओकर दिमाग देब हम ना यार। दिमाग देबे? हमका गुरु मानत है। भैया बहुत बड़ा गुरु है, बस तनी पियाई दे बस। जाने हो? हाँ। उ जौन तोरे जीजा वाली गड़िया है ना? हाँ, गड़िया का भा ओका? ओका बेच ला गहाक मेरे ही एक। ओका बेच ली? एक हफ्ता पार्टी चले, रोज पे हुई। और का, एकदम धुआंधार पार्टी, बड़ी बड़ी पार्टी। चाहे बियर पे हुई, चाहे दारू पे हुई। लंबी लंबी पार्टी। कहो। और का? अरे यार, हम तो ई तो सोचबे ना भाई। और का? उनका बताए दिया, का जानता है? का? कह दिया रहे, गिरे नेवता खा, रस्तों में पुलिस पकड़ ली, थाना में बंदी है बस। और का? अरे यार, हम ऐसा दिमाग लगाउब बाबू, वो जानी न पइहें गड़िया उनके होए का गए। बस, सुन तो दिमाग आता का, ये लौटाता है इतनी देर। अरे यार, हमका के दिमाग दे वाला मिलबे ना भा ना। तो याद के होते एक गुरुजी के अपने। अरे गुरुजी, बस चला, तू सब बगिया में चला, हम पार्टी की जुगाड़ तुरंत करते, तुरंत। लेके आया फिर। बिल्कुल, बिल्कुल। बैठा ही है, आओ जल्दी से। हाँ, चला, हम आवत है, चला। वही हम अपने बगिया में चलते हैं। हाँ, वहीं चला, चला। और केउ बताया जिन, तीन जने रहब। हाँ, 16 मिनट लखा बस, नहीं तो हम सब चला जाब। भैया, तू 16 मिनट के बात करता है, वो गाड़िया कहाँ बिचाई? गाड़िया हम बता देते हैं ना, जौन हुआ है लौंडवा की पतला से लंबा के। हाँ, इतना लंबा ना है। अच्छा, ये जौन वो परसोइयम गाँव बाघरा का ओकर? अरे, वही भगेलुआ के ना आती। अच्छा, अच्छा, हाँ, उन्हीं का? हाँ, वो कह रहा जा, उसे मिल जा तुरंत। चला, ठीक है, वही उनके गुड्डू चौराहा भेज दे, वहीं मिल ले। हाँ, हम फोन कर देते हैं। जाबू जल्दी से, जा, भाग, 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 भाग। उठा दे। हमको लगा था पहले से यह था। चौंके था ये बात नहीं। चला, हम आवत है। दीदी जीजा घरे हइयो ना, ना काम पकड़िया हमारे चलते आज खूब बढ़िया बैठ के पिए, चाबी लगी है, मजा आ गया आज पार्टी करे में। कहाँ रह गया यार इतनी देर? अरे यार भैया, आवत है बस, आवे में तनिक देर होइ गया, मानत ही आइए। ले 2000। 2000 ना भैया। हाँ। 500 रुपया हमका वहीं दे बस। 500? हाँ, 500 दे बस। ले। हाँ, अब होए पार्टी, मजा आ जाए। हटा, लाओ दे, गड़िए जाई। ले भैया जा, ले जा, जा। तेल ओल ना है का यार इमें? चला गए भाभी, तेल है दे। कहो, आए ना का? पता ना यार। हमें तो यहाँ वही लागत कि बैठे बैठे। ये आ, आ, देख, देख, देख। हमारे पे ले लिया। का करे, पियत क्या होता है? यहाँ हम तो चूतिया लगा देगा। भैया जानता है, इतना दिन बाद मिली है, देखे के बाद रहाइश ना है भाई हमसे। चखना ला, पहले चखना ला। चल, दे दे। शायद दो ठे लेके आए हो, तो का मिलबो न करे। चखना ला। भैया छोड़ के दे दे बस यार। मांगे तो मार खा छोड़ के पक्का है। But, but. अरे यार। वाह, टूट गया यार, खोलत खोलत। चखनवा दे दे भैया। हाँ, ऊपर आई, ऊपर चुआ दे, चुआ दे सब ऊपर, पी, पी। मलेच्छ, ले। तू सब बिगड़ा था यार, ये तो पार्टी करे मन ना। गरम गरम मिलाया बे, कैसे? देव। बेवड़वा? हाँ। तो का ठंडी ना मिली? ना, जौन मिल गई है, बहुत है भाई जान। चढ़ावत रही। चढ़ावत रहे। हमका दे दे यार, लड़ावत है तू। बट। दे यार। बाहर, बाहर जा। देब ना, हम एक बूंद न देब तोका। खतम हो गया भैया। इनके कहे हम तो एक बूंद न देब। लावा। चोखा कहीं आया है। लौट। अरे यार, जा यार। ए, चखना खा तो। हाँ, तरफ। वो देबे तो एक घोट दे दे यार, बढ़िया यार, दे दे यार। दे दे यार। ले। तू ही हमारा सच्चा दोस्त है। चढ़ के बा, चढ़ के बा इनके, बैलऊ के। अब ना देब, अब उनके केस ला। कहाँ गऊ? अरे गाड़ी नाई बा, हमका जाए देर होत है, कहाँ बा गाड़ी? गड़िया केका दइ देहे बाटू? हम केका गाड़ी दे दीन, जेका तू देहे होबे, अपन देहे होबे। अरे भैया, हम ना दीन, तू ना दीहू, तो गड़िया होए का गए? तोरे याद बा, लइके आ रहे हैं? हाँ, ले आ रहे, वहीं खड़ी करे रहे हैं। हम ना जानित, हम सुबेरे से घरेन में अही, बहरे निकलबे ना भए। हैं, तो फिर लाई के गवा? हमका का पता के लाई गया? गौनक केउ तो ना आ रहन? हमसे तो केउ ना मांगे, तू अपने यार व्यवहार में देहे होबे गाड़ी। देखित बताई। हमरे जीजा जाने ना पावे, हम गाड़ी बेच दी नहीं उनका। हाँ? कैसे भी बेच लेबे? 500 रुपया दा बस। बहुत सही करे यार, जो इतना पाई गए तू, समझे? हाँ, भैया जानता, हमरे चढ़ ज्यादा गए बा, हम घरे लागत न जाए पाउब। हाँ? हाँ। लोल जा, लोल जा। ए, लोला बा, और पी? हाँ। पिया, पिया, पिया। हाँ। कबे? ते इतना कैसे पी लिया था? दू दू सुराख है कहीं, मुहना कहीं, निकुरियो कहीं। अरे यार भैया, अरे सुन। हाँ। ये कैसे खतम कर दे एकदम। अरे यार भैया, जरा ना महक लगाई यार। नहीं ठीक बेवड़ा यार। भैया, हाँ? हम जात ही, हाँ? हम जाते, हमरे जीजा न जाने पावे, गाड़ी हमहिन बेचे ही है। यार, तू टेंशन फ्री रहा भाई। हाँ, जाए दे हमका। गुरु कभी तुम्हें बताएगा नहीं तुम्हारी बात। ठीक है भैया, जौन आते, केउ जाने ना। हाँ। हाँ। जाते। अरे पहुँचाई क्या? नहीं, हम चला जाबे यार, पिए थोड़ी है ये। पिए ना बाकी। हाँ, मऊ कम पे आज यार। हाँ। चला, चला जा, चला जाबे। चल तैयार। हाँ। अब का करी? अब बोलो। अब का करी जाए? कुछ ना, चला ओकर देखी पहले, ना तो लड़ भिड़ गिर यार। लड़ाई बात छोड़ा यार, 500 में बेचे यार 1 लाख की गाड़ी। वो अपन आदमी है, उसी फिर ले ले, 2 दिन पार्टी चल जी। हाँ, अब वो सी लीन जाए, जैसी बेचा गा है ना। चल। चल बा। कौन? धरती हिलत है। पकड़ा भैया यार तो। No, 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 no. कवन साला लड़का जो ना बीच में इनारा खनवा दी रस्तवे में है। साला, बतावा ले, बीच रास्ता में इनारा। कबे एमा का करता है? कौन है बे? आय? तोहार जीजा ही। जीजा तू? निकल बहरे। अरे निकला तो चप्पलवा का हो गया? माँ मछरी मारे बैठा है। मछरी ना मारता। तर दारू पे यहाँ का तय? हैं? अरे उन्हन दोनों मिल गए पियाए देहेन। कवन दोनों? अरे सत्यमवा और अनुपमवा। उन्हन सारन के काम धाम नाहीं रहा, त तू उनके साथे जाके दारू पियत हा? का करी यार, बस होइ गया 2-3 दिन पिए। ई बताओ, गाड़ी का होई है घरे से? यार, जीजा, गाड़िया हम तो बेच दे। बेच दिया? हाँ, बेच दे। अरे, केकरे हाथे? अरे यार, पता ना बा केकरे हाथे बेच। ओ, तो अरे नहीं तो यही बिना हम लिया के आए ही अपने घरे। हाँ? हमार गाड़ी बेच जाया तू? का? निकल बाहरे। अरे यार। पहले घरे चल त बताई, घरे चल, चल। चल।